एक घर बनाए लेबो? ला, हम बनाई, तू नाहीं बनाई पइबो। बनाओ। यह बनाओ तोहरे लोग, जिंदगी भर रह जाए अंगूठा टेक के। गाँव के सब लड़के पढ़े जात हैं, उठो चलो तोहरो सबके नाव लिखाई और पढ़े जाओ। हम स्कूले नाहीं जा पाए। तब कहाँ जाबो, यह घर बनइबो? तो घर ना बनाई तब का बनाई? हमहू नाहीं पढ़ पाए। तब का करबो, गन्ना गोड़बो? गन्ना काहे गोड़ी? तब का करबो, हमार खून पीबो? बनाओ रे, ये बोला करत है इसे। उठो। कहाँ? उठ सारे, उठ। चल नाव लिखाए का तोरन के, पढ़े जाओ काल से। हम नाहीं जाबे, जाओ। मारे खाबे हो, नाहीं उठो भाई। बनाओ रे। ये पुल हुआ है, पुल। बनाओ रे, बनाओ रे, क्या कहते, उठ। चल, उठ सारे। हम नाहीं जाबे, जाओ। उठ, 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 तैं उठ, मैं बहुत मारब। ये जइहैं तब जाब। तैं उठ, तैं उठ, तैं उठबे तो उठी। अरे सब सारे बहुत मनबढ़ हो, देखो भाई, नहीं बोली थे लेकिन उठत नाहीं है। जब कही था हम नाहीं पढ़ब, नाहीं पढ़ब, नाहीं पढ़ब। तब सार गन्ना गोड़बो? हाँ, गन्ना गोड़ब। तब चल, फरुहा उठाओ, चल हम ठेका लिहन, चल उठ, चल गन्ना गोड़, चल। हम अपने खेते में गोड़ब। उठ। हम नाहीं जाब कही थे, हम नाहीं जाब, जाओ। हम नाहीं जाब कही थे, पूरा हम नाहीं जाब। यहाँ, यहाँ, बता, यहाँ, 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 यहाँ। ई जाई कैसे ना? बताई थे, काय परेशान हो? रुक जा, हम करी थे ना। आओ रे, आओ, आओ, आओ। बताई दी? का कैसे रे? तो लिखवाई दी। लिखाई दो ना, कोनो दिक्कत ना, हमें गन्ना ना गोड़ब ले। अरे सारे दोनों यक्का ही मेर का हो। हमरे माने कुछ नहीं, वो कहीं जुरते तैयार होइ गयो। चल, घर मा में से बैग निकाल लाओ, चल, नाव लिखाए का ही तोरन के। हम सरकारी लेकिन ना जाबे। तब के महान जाबो? चलो प्राइवेट लिखाई। चलो। तोरन का हियाँ घरे रहे कोनो जरूरी नाहीं। अरे चल नाहीं जात है, वहाँ यहर वहर गाँव में खाली घूमे कहि दियो। चलो आज से नाव लिखवाए दी थे, पढ़ो आराम से। चलो यार। चले तो है। ई का करत हो? चलो लिखो ABCD Z तक। पहले Z लिखी गुरुजी कि ये? ये से शुरू करो, Z तक लिखो। तब पेना लाओ। पेना ना लायो घर से? ऊ नलियो में गिर गवा गुरुजी। यही कुल करे हियाँ आवत हो का? अब गिर गवा, दे देते, बस लिख ली। हाँ, जल्दी लिख के दियो। तो हमार बप्पा कहीं ना हथवा पकड़ कर लिखवाई हैं। 2 साल से तुम्हें पढ़ाई है, तुम्हें हथवा पकड़ कर रोज लिखाई का? तो अबहीं ना लिख पाई थे तो का हो? चल लिखो, देखी ना लिख पाओ तो। अरे अब हियाँ से लिखबो कि हियाँ से लिखबो? तब वही तो कही थे, हथवा पकड़ हियाँ लिखाओ। शुरू करो, लिखो। नमस्ते मास्टर। नमस्ते, नमस्ते। जय राम गुरुजी। कौन में बोलत हो भैया? आदर संस्कार दार बप्पा नहीं सिखाई नहीं? नहीं, आदर्श और संस्कार हमरे घरे कहाँ रहते बप्पा? अरे, तू जौने कामे से आयो है, वैसे खड़ा रहो चुप्पे। मास्टर साहब, हाँ। ये कुल यार गौवन के लड़कन के सथवा खेल खेल के ना एकदम बहल्ला होइ गए हैं। हमार जीव कचाई गवा दोस्त। तो हम गुरुजी, गुरुजी, ऐसा कुछ लिखत बाटे। अरे, अगर काम करे जो, तू का करे? तो सुनो हमार बात ध्यान से, ये दोनों बहुत बज्र मुरहा है और नाव आज ही लागे लिख लियो, अब आज से रोज ये तोहरे स्कूले में यहाँ पढ़े। और अगर कहियो ना यहाँ तो सारे इनका घसुआई लियो घर से। कोचा था कलम। अरे? कलम ये कोच देने बाटे हमारे। खड़ा रहो यार, तोहरे सबका इहो नहीं सुख है। बप्पा, ये बहुत खूंखार है, हम ना पढ़बे करे लगे। तब कहाँ पढ़बो, कहाँ पढ़बो? दूसरे स्कूल में लिखा। यार, दूसरे तीसरे ना, यही स्कूल में तुम्हें पढ़े। ए बप्पा, इनके तो हमसे बड़ा बड़ा दाढ़ी जाम बाटे। हाँ। दढ़िया से तोहे का करे के, तोहे पढ़े के है। मारी बहुत ही। मास्टर साहब, नाम लिखो। हाँ, नाम बताओ काका। बहुत हरामी है ये दोनों। नाम बताओ, का नाम है? खदेरू। तू का वो मन घुसरा जात हो? लिखाई देबा कि हम घुसर जाबो? तार का नाम है? लालटेन काका। अरे, हमार नाम बता। आपन नाम बताओ भैया। भंगारी लिखो, भंगारी लिखो। बाप का नाम? लालटेन, लालटेन। कहाँ रहत हो? घरे अपने। गौवा के नाम बताओ भैया। घिसियाहा मंडी, घिसियाहा मंडी। लिख गए। ए लागे बैठो, सबका पढ़ाई लिखाई। चलो। अरे हियाँ ना है भैया, बेंचिया बैठो। एत्ता तेत्ता बेंच ये लागे। ना बैठा है गुरुजी, मोट है, वो अलग जाए। अरे बैठाए ले भैया, बेंचिया ना तू डारी। अरे कहूँ हमरे ऊपर चढ़ लेता। गुरुजी, साइड होइ जा, थोड़ा निकलन दिक्कत होत है हमें। ये लागे पढ़ाइबो? हाथी निहाय दे, हाथी निहाय दे। कहे अपने ही बैठो। ए, ऊपरा बैठे थे गुरुजी। तू बैठो भैया। अरे निचवा बैठ जा भैया, बैठे वाला ही हुआ है। मास्टर साहब। या पहाड़ यार। अरे बहुत कही तो बजर हरामी है सारे ये दोनों हो। बक, तेको ना तू जा, तू डंडा लेके बताई, डंडा लेके आओ तू। लाई। बैठ जा भैया, बहुत खूंखार दिखाते मास्टर बाप। तू जाओ, कुर्सी उठा ले, बप्पा तार बैठे कुर्सी पर, उठा लेके आओ। हम चपरासी वपरासी वाला काम ना करब बप्पा, देख लियो, पहले से करवावे लागे हमसे, हाँ। अरे कुर्सिया लेबो, बप्पा तार खड़ा है तो बैठ जो तो यहाँ है। अरे रहे जो, ये कुल ना सुनिहैं भैया, बहुत मनबढ़ है। ए बप्पा, खाना वाना रखे रहो। आज ही ना आयो, नाहीं, ये किताब नाहीं पढ़े हो भाई, नाव नाहीं लिखे का जरूरत है, भुखाई गयो। अरे भैया। ले गुरुजी। तू बैठो, चलो, बैठो। अरे भैया, मुँहा ऐसी करो, ऐसी का ब्लैक बोर्डवा ऐसी है कि वैसी है? हम यहाँ बैठो, जाओ। हम पहले बैठा रहन, हम बैठ पाए। हम जाइत है मास्टर। जाओ, जाओ, तू बताई। चल, सारे संग बैठ। ए बप्पा, ना जाओ, बहुत खूंखार दिखात है। तो अब ये नहीं, तोहे सबका सोझवइहैं। हम जाइत है वो। अरे भैया, तू सही से बैठो, जैसे खाए आए हो। कापी वापी लाए हो? कापी कहाँ है? तब ऐसे चला आए हो पढ़े? तो खाली बैग दे ना, कहना किताबिया स्कूल में मिली। तू पीछे जाओ, तू ऐसे ना बैठो, मेरे तुम आगे बैठो। हम पहले बैठा रहे, बस। आए तो पीछे जाओ। अब लड़ ले, तोहरे सब लड़ ले, ऑप्शन लड़ो। देख ले, देख ले, ते मारन ना ऐसे का? अब बैठे ना देब हम। काहे ना बैठे देबो? दो, अरे ये सार तो भनवे से कचुआ है। भाग सारी निकल। तू हूँ। चल, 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 बैठ, बैठ सही से। उठ, सही, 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 बैठ, सही, बैठ, सही, बैठ, उठा, बैठ। चल, कापी कलम निकाल, निकाल, सही, बैठ, सही, बैठ। चल, बैठ। बैठ पा। मरवाए जो झूठ है। चल, कापी निकाल, तीनों मिला। हैया ना तो कहाँ निकाली? तो इसे दारू पर भेज देनी पड़ेगा। निकाल लियो। हम पढ़ाई ना, हम अपने में ना पढ़ाई। देखो गुरुजी जबरदस्ती करत। तू भैया बेगवा अपन उतार के हाथ धरो, कापी कलम लाए हो तो निकालो ही। अभी तू का करत हो? जाए तो पढ़ाए। तब जाओ, का हुआ, इखलास हो झूठ है। हंसाओ ना सार, कोर छुआओ। जाओ, जाओ। तुम नहीं के, तुम्हें हर जगह ही हरामीपना सूझा रहा था। चल ले, चल। जाओ, सोझे स्कूल में देखी तुम्हें सबका। हाँ, तो सोझे स्कूल में जा भाई। छोटा बड़ा याद है तोरे भंगारी? हमरे याद है कि क्या तक। और तोरे हो? हमरे पूरा याद है, सीबीसीडी सब याद किया। सीबीसीडी तब्बे कल मारा गए धातु, डंडा ही डंडा। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गुरुजी नमस्ते। ये का हो यार, खाए वाए ना है का? नमस्ते गुरुजी। आज भूखा है गुरुजी। टिकवा उकवा लगा है, लागे। हाँ। बैठो सही से, नहीं बहुत तेज मरिहैं, गुस्सान है गुरुजी आज। काम वाम लिख के आए हो? हाँ, सब पूरा है गुरुजी, यादो है जौन बताए रहा। छोटा बड़ा याद है? हाँ। चलो आओ भंगारी, छोटा बड़ा सुनाओ। सुनावे कि लिखा गुरुजी? ना, ये सुनावे, छोटा से का हुआ था, कुल बतावे। अच्छा, अच्छा। हमें का ताकत है, बिल्ली बड़वा देखो। पढ़ा बन पढ़िए को? डाल। ये का हो गुरुजी? अब तो नहीं जानत हो का हुआ है? ये तो छोटा हुआ है। तब ऐसे बताओ, छोटा से का हुआ था? छोटा से आम। भैया, आम हुआ था? छोटा से अनार। छोटा से अनार। बड़ा से अनार। तीन। तीन। और यक। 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 और यक। और यक। वो तीन लिखा है, वो यक लिखा है, यक लिखा है। तभी का हो गुरुजी? बड़ा लिखा है। कहाँ बड़ा है, छोट का है ये? अरे ससुर, अक्षरवा बड़ा लिखा है। नाहीं गुरुजी, बड़ा नाहीं लिखा है। छोटे तो है ही, सही कहा है। तू ही पढ़ाओ, चलो तू ही पढ़ाओ। तै चल भाई, तै चल भाई, तू पढ़ाओ। चलो, का लिखा बताओ। ना याद है गुरुजी। तब बड़का वो मैनेजर बना रहे हो। घर जाए तोहे तो का करत? हाँ? या गोली खेला जा रहा, गोली, गोली। गोली खेलत हो? बप्पे लाग तो देही नहीं कहा था, संझा सुबेरे खेला करो। मिले तो हर पत बताई, तोरे सब गोली खेलत हो। चल, जल्दी सुनाओ। छोटा। छोटा लिखा, छोटा। नाहीं बोल पाई गुरुजी, ई बोल नाहीं पाई। तभी बोलो। ई का हो? बड़ा हुआ है। तू अड़ के आ तो गुरुजी, हम नाहीं पढ़ा नाहीं पाई, जाओ। हाँ, ते जा रे पढ़ाओ, ते जा पढ़ाओ। हम ना जाबे। अड़ के आई लेते, हम भूल जाई थे, कुल अड़ के आवत जैसे। जा मंगारी, तू पढ़ाओ। गुरुजी, हम एक चक्कर पढ़ाई दी। पढ़ाओ, लेकिन अबकी गड़बड़ाए तो बताई। हाँ, ठीक है, अबकी पूरा पढ़ाई देबे। हाँ। छोटा से अनार। छोटा से अनार। बड़ा से आम। बड़ा से आम। छोटी से इमली। छोटी से इमली। तीन। तीन। हंसिया हुआ रे, हंसिया, हंसिया, हंसिया। हंसिया हुआ है, हंसिया हुआ है। तोहरे सब रुक जा, बताई। का लिखा है? छोटा ऊ। छोटा ऊ। ये का लिखा है? बड़ा ऊ। ये का लिखा है? ऋढ़ से ऋषि बाबा। ऋढ़ से ऋषि बाबा। तब एका छोटा ऊ बड़ा ऊ तो एका ऋढ़ पढ़े के चाहिए कि ऋषि बाबा कहे के चाहिए? ना, साधु बाबा कहे के चाहिए। ए से गोड़। ए से गोड़। ए से गोड़। होई के गुरुजी छुट्टी। चलो छुट्टी। छुट्टी, छुट्टी, बंगाली चलो। छुट्टी होई गई। चल रे, चल रे। क्या बताओ? गुरुजी छुट्टी है क्या? अब जाए घरे। छुट्टी गुरुजी, छुट्टी। छुट्टी ना है भाई, तू बताओ तब जाओ। का हो? छुट्टी होई गई गुरुजी। ये कुल का लिखा है? अक्षर लिखा है और का? एकर मतलब का होत है? ओकर मतलब काल याद के तो गुरुजी बताई। काल याद, काल कहूँ याद के ना आवे तो सके बताई। कौन दिमाग बताई गिरा रे कि पढ़ पाए? तो बताई ना है, कौन मेर ना पढ़ा जाई? कौन चीज तू बताई देबो? अरे, महतो के गन्नों में चलो लुकाई जावा जाए। आओ, छुट्टिया होई पर निकल चला जाई। हाँ, सही कहो। बप्पा जानी ना पइहे ना। हाँ, चलो वहीं बैठा रह जाई और जब 3 बजी बस भागे जी घरे। सही बात। चलो आओ जल्दी। लाओ, यहीं घसिया है, यहीं जल्दी जल्दी काट ले। बा, ऐसी छटुआर है, गवा देखी बड़ा बड़ा है। लाओ, यहीं काट ली। अरे बाप रे बाप, ई कवन बैठा है रे दादा, रे दादा, भूतवा तो ना हुआ। अरे बाप रे बाप, ये तो लालटेन का लड़कवे रहे दादा रे दादा, उनसे जाके परी बतावे अब। मार डरते कुल बाप। चली पहले उनसे बताए आई, ओकरे बाद घास वास काटा। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। का भे रे तोका? अरे कहो दयू बचाइन हम्मै। अरे भवा का, बतिया तो बता। लड़का एकदम शैतान है। लड़का भाई शैतान है? अरे उन्हें कुल का पढ़े भेजत हो? हाँ, वो तो रोज जात है। गन्ना में लुकात है। तो का बात करत हो यार? बात ना करित है, डराई गए हुआ लुकान ने कुल एकदम शैतान गतन तो देखात है दोनों मिला। तू यार झूठ बोलत हो, रोज स्कूले जात हैं। अक्को रोज ना जात होइहैं, जाओ मास्टर साहब से जाए, जाओ पूछ लियो। अब यस बात है, अगर तू शिकायत करत हो दोस्त, तो ओकर तो पता लगवही के परी हम्मै। हम जाइत ही लागे अब स्कूले उनके। जाओ। अगर ई बात सही ठहरा, तो जान जाओ, नहीं तो जन के खैर नाई है। हाँ। लिखो भैया तू जल्दी जल्दी। लिखित है गुरुजी। नमस्ते मास्टर साहब। नमस्ते। अरे गाँव के लंग ना आए घूमे टहरे कहीं हो? काका पढ़ावे के बाद में अबकी तोरे घरे ही ना आते हैं। अरे हम ई पता करे आए रहन कि लड़कवे आवत हैं दोनों हमरे। जब से नाम लिखा गयो काका, दो रोज पढ़े आए, ओकरे बाद आए ना आए। बस बस समझ गयन, वो लड़का सही कहत रहा। कहली कि गौवे में नौवा लिखवावा। बस, और आज तो तोहरन का हमें खबर लेहे के देखी तोहरे जात कहाँ हो। चूतिया बनाए हो हम इतना दिन से आए, पता चला है कि तोहरे सब गन्ना में लुकात हो। मजा आवत है। खनवा खावा जाए, निकार निकार खावा जाए, भूख लाग है। हाँ, बहुत तेज भूख लाग है। ते पहले निकार। हाँ, पहले हमार वाला खाओ। हाँ। नहीं तो बहुत आनंद आवत है यार, खनवा निकार रे, भूख लाग है। हमहू खाबे, हमरो नहीं भैया, हम तीन रोटी लानन दे ना पाई। लाव रे लाव निकार। पनिया ला इसी दे। भाई पानी। ठीक है। खड़ा हो। ओ बप्पा, आए ना देखे कि मने खदिया बोए लायक होइ गई ना। तू का देखे? हमारे देखे कि घास तो नहीं जाम को है गन्ना। तो तुम्हें गन्ना हम देखे भेजन ना है, गन्ना देखे भेजन ना है कि स्कूले भेजन ना है? कहाँ भेजन? स्कूले, स्कूले। कहाँ भेजन ना है? कहाँ भेजन? कहाँ भेजन? कहाँ भेजन? जाए दे पप्पा, पढ़ाई, पढ़ाई जाए दे। पढ़ाई जाए दे। अब तोहरे सभे पढ़े ना जाओ, अब हमरे साथे चलो, तू घर का काम करो। ए पप्पा, जाए दे पढ़ाई। कहाँ जाए? वो का काहे मारत बाटे हो? तब तू का मार, तू का मार। नहीं तो हम न मारो ना। चलो घरे, घर के काम करो, चलो। तोरे सब पढ़ भयो अब। देखें तोरे सब कितना लायकदार हो। अब नहीं चल जा, नहीं चल जा।